हरे राम, हरे राम, राम हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण हरे हरे। पप्पा, पप्पा, नौकरी नहीं मिलती है, बहुत परेशान मैं, नौकरी नहीं मिलती है। का बताइए पतोहिया, अरे गए रहल नौकरी ढूंढे, नौकरी ये ना मिले लेके। कहाँ गए रहे हो भाई? बहुत बहुत दूरी हो, नौकरी कहाँ दूर? गाँव घर में नौकरी नहीं मिला। अरे हाँ, बस तुम कहीं ना, जिला कहीं ना अपने। शहर जाओ, बाहर कमा के आओ, यहाँ लौटि आया। अरे हे भैया, अरे देखल जाए तो पतोहियो को सही बात बोलत आऊ। शहर कमइबा तो होने बहुते नौकरी मिली हो हे। बप्पा, हम बाहर परदेस तो ना जा पाउब बप्पा, हियाँ का तो काम मिल जाए, हियाँ कर लेबे। ऐसा है, तुम हियाँ ना रहो और जाओ सीधे शहर, घर में रोटी नहीं ना मिले तुमका खाए का। चाहते हैं हम चले जाए परदेस में, हम तो परिवार कहाँ चले? अरे सही बोले कि ये परदेस में जाबे तो कहाँ दवाई का सब काहे को हुआ था है? हम यहाँ रह चले, यहाँ काम कर ले चले। तुम जाओ, खेती बाड़ी के काम हम संभाल लिया। जा दोस्त। तू का संभाल लिया? हम संभाल लिया। अरे ससुर, पता ना का चिल्ला के कहा नहीं, जात परदेस कमाए तो जा। बप्पा, हम परदेस न जाब, ये कमा तू का जाए तो पड़े। अरे तो कैसे के न जाइबे, तोहरी ऐसी कैसी मारू ससुर। परदेस न जाए, परदेस। अरे हेने का रखल बाटे ने, कोई गाँव चाटे खाटे बैठल बाटे ने। जाओ, सब कर लिया, जाओ निकरो। ससुर, हमारे कमाई के कपड़ा पहिर के घूमे ना ससुर, उठा, उठा ससुर कपड़ा अपने कमाई के पहिरी है जाके। उठा सारे, कपड़ा उठा, उठा सारे कपड़ा। ससुर, उतरवा लियो। तो कपड़ा उतरवा ले, उतार। उतारो कपड़ा सब। ए, उतारो, जाओ। ए, और मतलब ये ऐसा है। ससुर, हमारा कमाई के कपड़ा पहिर कपड़ा उतारो। उतार कपड़ा। जाओ शहर। अपने कमाई के जो हे दादा, हे दादा, हे दादा, हमका ही अरे, ससुर, हमारा निकल, दादा, हम कपड़ा उतार, उतार, जा, भाग। ससुरा, कपड़ा उतारे के, उतार, ससुर के ना। हे दादा, दादा। अरे, हमार गोड़ मत पकड़, ये कहा था तोहरा के हम। अरे, जा, गाड़ी का नहीं देगा, माटी के। मारो, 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 डंडा गाड़ तोड़ दे। ये क्या नौटंकिया आया करे यहाँ? ससुरा पतोहिया है ने, एक एक रुपया के बिना तरसत ससुरा है ने, ओने घूमत रहे। न टिकुली के, न सेंदूर के, कहाँ पे तू लाए के हमका दे? अरे हम कहत हई कपड़ा उतार के ससुर के नाती के। एक पुड़िया, एक पुड़िया, जौन चिरैया के रंग मांगी थे। ले आ, ले आ। है, गाड़ी में देते नहीं। उतार कपड़ा, उतार। जा। अरे उतार ससुर, निकल। उतार। उतार, उतार कपड़ा ससुर पूरा कपड़ा उतार। और जा भाग, निकल घर से। ससुरा, ये हो क्या? उतार, उतार ससुर के नाती, अपने कमाई के खरीदे तो पहिरी उतार। अब ससुर के नाती कम से कम 50,000 रुपया लेके ये के नीचे खाली हाथ आयो ना। दादा, जात तो ही आज हम। लेकिन तो बहुत पछतावा देख लिया तू आज। तू पछता लिया। अरे, पछताई सब पछताई, जरूर से जाती। फुर्सत यहाँ बड़ी हो रही है। हम खाना पानी सब कुछ दिया। जा, हाँ, खाना पानी जा, निकल। अरे, हम कहाँ गाँव चला जा ससुर ना, निकल। मारे, मारे, ना मारिस ना। हम तुमका सब कुछ करा। अरे, ये देखल जाई रे, ससुर। परदेस ना कमात हो, ले जा, घर में रखे के। राम सीता, राम सीता। हे भगवान, न्याय करते हैं मेरे साथे भगवान, कौन सजा हमका देत है भगवान? हाँ, बप्पा मार बैठाइस, मेहरारू मार बैठाइस, तो काम मिल जाते भगवान। राम, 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 सीता, राम, सीता। भगवान। सीता, राम। हे दादा। हाँ भैया। दादा, हम बहुत, बहुत सताए हैं, हमरे घर वाले हमका मार के बैठा दे हैं दादा। दादा, हमका नौकरी चाहिए दादा, कुछ पैसा चाहिए, कुछ खाए के चाहिए, नहीं दादा, हम भूखन मर जाब दादा। भैया, बैठा। हाँ, हाँ। दादा, हम बैठे हैं दादा। बैठा। दादा, हमका कपड़ो घर में उतरवा दे। अच्छा, घर से मार के बैठा दी। हाँ दादा, हमका मार के बैठा दे। अच्छा, रुका, अबही लड़का आवत ही, तो उनसे कह के नौकरी दिवा दिया तुमका। ठीक है दादा, ठीक है। हाँ। ठीक है भैया, चला कराओ, चला। पूरा खेत सींचे का है। चला, तुका बाल्टी रस्सी दे दी था, इनारा से खींच खींच के पूरा खेत सींच दिया, ठीक है? ठीक। ले लिया रस्सी और या बाल्टी, यही ये सब खींच खींच के पानी और सब जगह खेत सींचे का है। हाँ भैया, भगवान। हाँ बचवा। दादा जय राम। जय राम। दादा यार, पानी कितना है, चेक कर। दादा, कोनो काम नहीं ना? अब बच्चा, लड़का बताए के गए हैं, वैसे करा। दादा, आज 25 दिन हो गए काम करत हमका हियाँ पे। हाँ। अब एक महीना में कहे पैसा दिए का, 5 दिन हो जाए, पैसा हमका दिवा देगा। ठीक है, ठीक है, लड़कन से कह के बचवा से पैसा दिवा दिया। ठीक है। करा, जौन सफर तौन करा। भैया, ये काम करे हैं, पैसा काहे ना दिए तो यार हमका? का पैसा दिया? काम बराबर करते हैं, पैसा चाहिए। उठा। उठा, काम रख लिया है, काम पे जो है, चला जा। कुछ तो दे दिया भैया, कुछ तो दे दिया। तो ये तरह ये बनाई बहुत आवा कर, चला। रुक जा भैया, जाए तो हमारा। अरे, बहुत तेज पियास लागल बाटे हो, ए पतोहिया। अरे पतोहिया, ए। अरे, ए पतोहिया, ए। हाँ, का है? अरे, तनी हो रे, एक गिलास पानी दे दे तू, बहुत पियास लागल बा हो। ढोकासे रहत हरदम। अरे, गर्मी। हाँ? चल बा, नीचे बैठा। अरे, नीचे बैठ के का करो हो? उतरा। अरे। उतर, अरे। नीचे बैठ। अरे राम। हट, हट जगह। अरे राम रे। अरे, ए, बुढ़ापी में ही गथुआ था। बुढ़ापी में यार गथुआ था। अरे, गिलास पानी ये तो मांगत रहली, और का बोला तोहार रे? खटिया पर बैठे के नहीं ना किया। अरे, हमका वही गुनाह के सजा देत हउए भगवान। अरे, एगो लइका रहल, एक के चक्कर में ओहू के मार के भगा देली। कुकुरी मुँह तोहार बेटवा है, और तू वहाँ, अरे, हमके ना मालूम रहल कि यही खातिर तू भेजवावत हऊ ना। तू बाटी दिया है, जा गाड़े नहीं तो, दोना गाड़े नहीं तो। क्या रे, मोर भैया? ना लाग है, झगड़ा नहीं। तू का, अरे, तीन दिन, तू, ठंडी महीना, हरदम जौने तू, ओकने रहा था। हे भगवान, हमारी बेटवा के वापस कर दो। चली देखी हमार बप्पा, बप्पा का जानी कैसे सही भा। हमार बप्पा तो हमका नहीं बहियाइस, हमका पता है, वही जो मेहरू है ना, वही सब करसना आए के जो हमका बहियाइस। अरे भगवान, इतना भूख लागल बा हमरा के, खाना ना, ये पतोहिया, एगो टुका रोटी दे दाओ खाए के। खाना चाही? हाँ, खाना अब चाही। पहले है जगह हमार गोड़ दाब। अरे, पहले खानवा खा ली, भूख लागल बा। पहले गोड़ दाब तो फिर बाद में खाना दिए। अरे, ई पापी पेट चाहे जौन करावे, चल रे उठ। बहुत। अरे राम। बैठा ऐसे ही। डंडा धरा, गोड़ दाबा। अरे, अरे, हो। हाँ। ठीक से दाबा। अरे दाबत हई, बहुते भूख लागल बा। राम, राम। अबहिन खवाई थे, पेलाओ एक टठिया भात। अरे तोरे कहले पर अपने बेटौना के भगा देनी घर से, हमरा के ना मालूम रहल तू ऐसे करबू, ना तो ना भगौती हम। बेटवा तो तोहार कुकुरी के मूत। आ ठीक से काम करा, अरे आ नहीं तुहू के घर से निकार दिया हम। बस बहुत हो गइल, बहुत थक, अरे भोजन तो देना, बहुत भूख लागल बा हो हमरा के। अबे रह जा गाड़े, तोर माटी दिया, कुछ कुछ हा, अरे कुछ हा। डाबर, डाबर तो ससुर संझा हो जाता तो खावे। हाँ, ठीक है, पेड़ हरे हाँ कहा। हाँ, ए बाबूजी, ए बाबूजी, ए रे, चल बाहर तो। हट, हट जा गाड़े, नहीं तो तोर माटी दिया। कहीं। हट, ए बाबू, माटी दिया। हट, हट जा गाड़े, भाग। बताई तो। हट, हट, हट जा। चल बुढ़वा लड़ावा है, खाई। ससुरी कहीं, मार, मार, बिहार है, हमका बाहर है। हाँ, बाबूजी, रुक जा। जल्दी तना है झगड़ा पठाओ, वही तना लौट जाया। मार, मार, कहीं है, हमें एकदम खंसा बना दे। हाँ? भूसा बना दे। अब भाई तो हर भाई झगड़ा क्या हुआ, बताओ। अरे, भाई थे। गोड़ खिंचवावत हो। तेल लगवाओ, हमको पता रहा है कि तू ही हमका, अब तक हमें सिखाया, तुम्हें भैया है, जान ले यहाँ से। हाँ भैया, बुढ़ाऊ से तो मिलवावा, तू से तेल लगवाओ। अरे, तुमका तो हम कहाँ आए हैं, कहाँ आए हैं, दुबई, तुम का है झगड़ा? भैया। पप्पा, बैठ तो। बप्पा का करे? अरे, हट, हट जगाड़े। चल, हट जगाड़े ले। कोई मत। ए, बुढ़ा, ए, काटी चल। हट जगाड़े ले। ए, अरे। चल। बप्पा। का हो गया? हट जगाड़ो तू, वही काटी जा। तू इधर आ, बताई। हट जगाड़ो। माटी बहुत दिन से तो का, हुआं पैदल भेजी हमका। खूब हो, बताई। हट जगाड़े ले। बप्पा भाग। भाग, भाग, ये जा तो। हट जगाड़े ले, तो तोर माटी दी। बहुत हमरे बप्पा का मार मार के, मार मार के हमका परदेस भेजू है यार। भेजू है। हमका हमार कपड़ा उतरवायु, बनियानी उतरवायु, पैंट उतरवायु। तुम्हें तो सबूत नहीं भाई। अब ना मारा भैया गाड़ी नहीं से तो नहीं मार। हाँ, मरी है। ना, हम ना मारा भैया गाड़ी। है क्या जगाड़ी नहीं तो माटी दी। हम मारे हैं तो, हम मारे हैं। हम मारे। भाग घर से, निकल यहाँ से।